अंकल, अंकल, हमरे मामा के खिचड़िया ना आया, लाइए गटवा दे देता। कौने घरे खाई रे? मुँह उठाऊ लाई गटा माँगे चली आऊ। कैसन तहार मामा मामी हैं, जौन अपने बहन के खिचड़ी ना देतेन? हम अपने घरेन के लड़के के लाई गट्टा ना देतिन, और तू आई गयो यहाँ से माँगे। भाग यहाँ से, हट, भाग यहाँ से, हट, हट। का पोती, कैसन रोवत हई? माई हो, मोटका से लाई गट्टा माँगे, मार भगाई देस। कौन मोटका अंकल बिटिया, हम समझे ना। जोने अंकल के बरवा झरा बा। अच्छा बिटिया, समझ गए, नगेंद्रा मारे से। वैसे हमरे नैहरे वाले बटबई के नदी के गाड़े। वही 10 दिन पहिले ही अगर लाई गट्टा पहुँचाई दे तो लड़के हलक चलक से खाए, का करे, केहू के दुआरे जाए, केहू से माँगे। अरे बिटिया, वैसे तोहरे मामा के यहाँ मरे ले आए, ऊपर परे ले आए बाटेन। बिहाने परो खिचड़ी हो गई है, पता न कहिया दही इनके जरूरत ना आई बाटे। रुका बिटिया, हम नहाए धोए लेत हई, तोहरे मामी से कंफर्म कर लेत हई, तोहरे ननियरी से खिचड़ी आए कि ना आए, तब बतावत हई। अब तो नहाए धोए भए, चली पतोही से पूछ लेई, देखी ओकरे खिचड़ी आवत है, का होत है, जाई हम तब। सास बिना लागे, ससुर बिना लागे, मोबाइल बिना मनवा ना लागे राजा, मोबाइल बिना मना। ए, कहाँ मोबाइल बिना मन ना लागत है? मम्मी, रील बनवत रहे, बोला। रील बनवत है, तोहार हरदम रीलिया ही चालू रहत है। ई पूछत है, ई बताओ, अपने भैया बाबू से फोन ओन कइके बतियाए रहे कि नहीं? खिचड़ी उचड़ी देइहीं कि ना देइहीं? हे अम्मा, हम तोहे बताए भुलाइ गए हैं। हमरे मम्मी की है ना, पटीदरवा में एक जने खतम होइ गए, सब खिचड़ी उचड़ी नहीं आए। करे, इहे पहिले ना हमें बताइ दिही कि हमरे पटीदरवा में के खतम होइ गए बाटे, हम पहिले इंतजाम कइले होइत। आज तोरे बिटिया खा नगेंदरवा जवान हो गई है, डाँट के भगाइ देहेस, कहा तोहे आई है चीरा लाई देब, गट्टा देब। चला मम्मी, सॉरी, कान पकड़ा थे, गलती होइ गई, नाई बताए हैं। सॉरी फारी छोड़ा, जा हमार हा घर में से सार लेता आवा, हम जात हई नैहरे, नदी के गाड़े हमरउ नैहर वाले नाय देहन, तोहरे नाय देहरन, हमरउ वाले वैसे ही बाटेन। हला मम्मी। दे। केथा बिना नैहर में जात हऊ? नदी के गाड़े केथा बिना खिचड़िया नाय देहन, वह जात हई पूछे। का जाने का नैहरे जात हन, बूढ़ पुरनिया होइ गइन, खिचड़ी खरीद नाय लेत हन, जात हन उतनी दूर परेशान होई। हमार नानी जिन बन, घर दुआर देख गोरू चौआ, हम जात हई, हम आवई, आई तो बताई। कहो अम्मा, देखत है तो बेफिकर होके बैठी हो, तोहे कौनो चिंता उंता बा कि नाय? का भरे? हमरे बेटवा, हमरे पतोह, नाती नतरुआ के थक चिंता का, मर जाए क्या? हमरे कहे के मतलब ई हो, सबके बुआ खिचड़ी चली गई, हमरे बड़की बुआ खिचड़ी कब जाई? हमार सास जिन बना करा, जितना कही उतना ही सुना करा। बड़की हिसाब पातिल ले बैठी हऊ, भई हऊ पुरनिया के माए, सबकर बूझत हऊ। मरे के उनकर जोवा आई बा, उन्हें चार चैले कब जरूरत बाटे, दू चार पिछौरी के और जड़ बा, मर मुर जाइहे। दाँत सात कुल झर के बनकर, और चलब खिचड़िया देब, ढूढ़ी गट्टा लाई देब, मस्की है बुढ़ाई दे आई तक। आई ओई जइहे का के लुगा दे ओई देब, उहई बहुत बा। यही साल से उनकर खिचड़ी देब बंद, जाने के न्याय। तोरे नैहर से आए आजाद सखा, जब भागे से। हमार कहे के मतलब है अम्मा, जब तक जियत हन तब तक तो दे दे, नहीं तो गाँव देश में कितनी बुराई होई। हाँ, का मारे के बादो देब का? देश भरे बुराई सट्टल है क्या हम? चली जाओ, मारब एक तमाचा अब भाई। बड़ी कानून लगावत हऊ, बड़ी करोड़पति होइ गया हऊ। अपने मूड़े माथे फरबू ने, तब नूने तेल देखाए। कौनो बात ना, हैं? हमार कहाई भर जो रहा, हम कह दे, "हे भाई, पट हाँ, जा, खेत भरा जा, झुराई को कर, नाई नाव लेत हऊ, एक दाई के, जा खेतवा भर दे पैसे वैसे दे के।" कानून आई हिन बतावे हमका। काली काली पतोय कपारे पाए के नाचत हईन, हमरा माई बनी हईन। बतावा, इतना बड़ा बड़ मनई, ये सब मार भैया भतीजा बाटेन, हैं? का खिचड़ियो दे बिना मर गए हैं, खिचड़ी हमें ना दे पाएन, हैं? जा अलाक पलाक सारी चीज भरा बा, भैया हमार कुल बनाए बाटेन, हैं? भौजाई हमार मस्के होए, तबे भतीजी भतीजा हमार हमें देहेन ना खिचड़ी। चल थई माई मामा से पूछी थे ना। करे कौनो बाटा रे? का जानी कहाँ इन्हन मरत हईन। अरे बुआ तू? हाँ, हाँ, हम, आवा। भला बुआ खियाल त करत हऊ है, बुआ तू? अरे खुश बुआ रहा, खुश रहा। तोहरे जिकर होते रहा जना, आई गऊ तू। रुकी रहा, हम बोलावत हई मम्मी के। बोलावा बाटिन कहाँ? बतावा, हम ना आए होइत, हमार जिकर होत खाली। दुनिया खिचड़ी पहुँच गए, भैया भतीजा दुनिया के दुआरे पहुँच गए। अबे हमार जिकर होत पता ना केथा बिना। पतोहे के पलकी नोच के दे दे, तनिके सक पहित्या नाई दे, नहीं तू है सादा दाल नाई के धई दे है, खा चाहे मर जा। पतोह हमार ना बहुत मन बढ़ाऊ। हे अम्मा, एक बार खेत में नाई आवे छे। हे अम्मा, हे। का रे? ओ बुआ आए हईन, चला बुलावत हईन। कवन बुआ? बड़की बुआ आए हईन। का रे यही, का यो चली आइन भगवान, आपन भीड़ नाई संभारी, यही चली आइन। काहे न, का बताइबे करी? बताई दियो ते, लेकिन का कहबे करी? बैठी है, हमके खेतवा में बोलाए के आवत है। आवा। हाँ, तोहरे मन के मामी होइन गे होए, फोन उन कइके बताएस त नाहीं कि आई। कितना भी नहीं आई गई, हम तो ठीक ठाक है, बेरामा ना है। लागत दवाई उवाई आने आए रहे, के जान भेंट घाट करे आई होई हमा सुमा से। चली, चली देखी ते जीव तो हमार जान गाढ़न में परा बा। का हो दीदी, बाटू भले? हाँ, हाँ, नहीं आई होई तो भले न पूछतू। अरे कैसन ऐसे बोलत हऊ? और रहबू क जाबू, जाई पानी ओनी लियाई। ई का हो बहिनी, पहुँचे नाहीं रहबू क जाबू, ई कवन बात है? जैसे बताई दे, हम जवैया रहे नैहरे रच के, मार बाबू मरा रहन, हम कहे थन के देखी का कहत हो। अरे हम जाब, हम रहा आई है, जाए भी ना। घर में ढोका गुड़ बाटे, पीलहू नलकवा पानी, तनी जाते गोरुन कोई ना। करे, तोरे पानी आग लागे जाए, काहे हमें त खिचड़िया नाहीं पठाई, हमरे जीते त खिचड़ी छोड़ दी है। कहो नंदो, बुढ़ाई जाए तोहार दिमकवा बुढ़ाई के का? बुढ़ाई सुढ़ाई गया, दाँत सात कुल झर गया, पोता पोती बड़वार होइ गयन, पतोहे के नैहरे से आवे ले, न तोहा तोहरे आई गयो, न नैहरे से आवत, जिंदगी में खिचड़िया लेबो, अपन भीड़ भाड़ संभारी कि चली तोहई दे बुढ़ाई दे खिचड़ी। अच्छा, ई बतावा, एतनी बड़ी महलिया बनी, के बनवाए बा, जौने में बेलसत हऊ? अलाग पलाग कुल खेत कियारी बनाए है, तब आज जोवत बोवत बाटू है। भैया भतीजा जेकरे लगा आई हऊ, उन्हें से पाल के सयान के है, तब आज उन्हें लेके राज करत हऊ। वकील भाई है इन्हें। सब बात के कई बात कहा, हमें खिचड़िया देबी कि न देबी? हे बहिनी, तू चिल्ला चाहे पिल्ला, हमसे ऐसे चिंता ना आइब जानो। हमरे खुदे चार ठे बहिन है, चार ठे अब बिटिया बाटिन, हम चली ओन्हन के जोगाई, तोहाई बुढ़ाई दाई तक बनाए बिगाड़े रहो, जिंदगी भर कसम खियाए हो का? हम जिंदगी जब तक जियब तब तक तोहार सबके चूसब खून। हम देब अब ना खिचड़ी उचड़ी, चाहे रिस लिया के चाहे जमन, चार चैलक जरूरत आए, मरे के जवा आए बे, इंतजार नाई कर तू कब जाबे शमशान घाट, आई हो खिचड़ी आने। को हे अम्मा, काइन खिचड़िया दे नहीं तो बुआ इतने प्यार से बोलत हईन त। अरे हे बेटखाई के माई, मारा दुई तमाचा ना, जो लम्बा रे साई हऊ, राख ले ताई हऊ, हमार हिसाब किताब कराए, मारा दुई तमाचा जाके नेपाल में ठिकान लागे। और अच्छा ई बताओ, और केहू नैहर खिचड़ी आने आए रहा? ए बुढ़ाई दाई तक चार चैले जरूरत बा इन खिचड़ी आने? तोरे नैहर से खुदई नहीं आवत, एने चली बुढ़ाई दाई तक हम खिचड़ी देई। अपने भीरी भारी खुदे परेशान है। खिचड़ी जिन दे, लेकिन ओकरे बारे में ओकर नतीजा समझे रही। हाँ, जा, जा, का कइ लेबू? इनकर इंजाम हमें उड़वाई देबू का? आई हिन खिचड़ी आने, मुढ़ाई तैन है खिचड़ी ही देबे। लड़किया कुल आम एक मूड़ी तोड़ देहेन, बिने रोए। हे मंगरू, सुना भैया, तू गाँव देश का हो दादी? खानदान है, ई कहत हई। इतनी बड़ी कौन विपत आई है कि खानदान वाली बात आई है? विपत जिन पूछा भैया, विपत बहुत बड़ी बा। हमार भौजाई तनी बेला मलकिन भई बा, हमें खिचड़ी ना आई देहेस। अउ हम इहाँ तक चली आए खिचड़ी लेवे बिना, हमें कहत बाटे चार चैला के जरूरत बा, तू खिचड़ी लेबू, अब आपन हम भीड़ देखी तोहई खिचड़ी दे। बतावा भैया, इतना अलाक पलाक हम बनाए हई, खेत कियारी, घर दुआर, नार मोट छीन छीन, भैया भतीजा जियाए हई, तब आज इतना पहलवान भा हैं सभे, आई हईन पुजावत हईन, राज करत हईन। हाँ बुआ, हमरे पापा बतावत रहेन कि तू इतना संघर्ष करे हो, नार मोट घींचत रहो, दूसरे काम कइके लिया देत रहो, तब इन सब खात जियत रहेन। तू माठा मार मार घिउ निकाल के बेच बेच खेत लिखाऊ। हाँ भैया, तू सही कहत हा, तोहार पापा पर जानत हैं, देखे हैं, लेकिन ई जौन नई नई नानी लोग आई हैं ना, ये सब ना समझत हैं। केतना हम ये परिश्रम कई के इन्हें सब जियाए खियाए है। आज आँस आवत बाटे, ये सब खिचड़ी बिना एतरी बोलत हैं, मलकिन भई हैं। का करी फुआ, तब हम बतावा, हम तोहरे लिए का कइ सकीत है? भैया, तू इतने मदद हमार कइ दे कि हमारी ओर से चल के उन्हन के थूका, ई गलत होत है। अब जब तक बुढ़िया जियत, तब तक वो हमें खिचड़ी दें। काहे ना एकदम चलब बुआ, हमार 105 साल दादी होई, अबे ओकरे खिचड़ी आवत है, तोहार तबे, तोहार केतना उमरिये हो, एकदम चलब, चला। चला, तोरी ओरी से काहे ना बोलब, आवा। चली, तनकी मनोरमवा से बताई, उहू के लियाए चली। जब गाँव देश रान परोसी कहीं तब उनकी। ए बहिनी मनोरमा, तू का करत हऊ? का है बहिनी, तू कहाँ जात हऊ? अरे बहिनी, ई कहत हई ना कि हम आए हैं नैहरे, हमार भौजइया जवन है, हमें खिचड़ी उचड़ी नाय देहेस, हम उहै पता लगावै आए, का बात है, काहे कि हमें खिचड़ी नाय देहेस, अलाक पलाक हमार कुल किहा धरा हमार बा, जे नई मलकिन भई हईन, बैपरत हईन, हमें खिचड़ियो देख गईन। काहे खिचड़िया ना देत हईन बहिनी? बहिनी, इही बिना आए तोहरे लगा, चल के तनकी थूक दे। काहे कि हमें खिचड़िया नाहीं देहिन। बहिनी, काहे नहीं चलब? चलत है, अब उन्हें हम थूकित है। बताओ, सारा संपत्ति तोहार बाटे, काहे वो ना देत है खिचड़िया? चलत है, अब हम पूछित है ना। हाँ बहिनी, चला तनकी त, चला ही बिना आए हैं, तनकी हमार सुन लिहू। हाँ, चला, चला, हम चलत है, चला। चला भैया, चला जावा। चला बहिनी, चला। आवा। बिल्कुल, चला देखी थे। चल बहिनी, देखा है, बैठी हैं। अच्छा, ई बतावा, काहे को ना खिचड़िया ना तो दे जात हऊ? तू सब के हऊ बोले वाले? खिचड़िया देई चाहे न देई, आपन आपन घर संभारा जाए, हाथ गऊ हमार घर जोगवाई। काहे ना कही? तो हई सब दे दे तू, कहने नहीं सब ले ले तू। अगर माई बाप ना हन तो तू भौजाई होई के ना दे सकतू? एक्कौ दाँत बा ना मुँहे में इनके, ढूढ़ी खाई न पइहें, खिचड़िया लइहें। तू सब आपन आपन बहिन बिटिया जोगइला और हमरे बहिन बिटिया के चक्कर में रहाई देत जा। ए सेठाइन भौजी, देखा, बहुत गलत बोलत हऊ तू। ये बुआ हईन, जब मार भरहा खेत पटीदार जोते जात रहेन, तो बुआ सबसे पहले गोजी लेके आए रही। कहाँ रहू, तब तो ना देखानू। अरे मार अब आज बिछाई दे रही। बिछाई दे रहे ना एकदम, लेकिन अब कैसो कैसो बुआ सबसे पहले आगे आए रही ना, तू आज खिचड़ी ना देत हऊ बुआ के, हाँ? बहुत गलत करत हऊ। 4 दिन का है, ए का जाने, मार के पूरा बिछाए के कहाँ से कहाँ तक कुल बनाई नाई न बन के सब कुछ समझी में ना आवत है। अरे केहू तो हऊ मार करे के बात बोलत है, पाँच भाई में एक बहिन बा, जब विदाई दिया खोए हमरे नाई, हमरे नाई, मेहर सहित घुसुर गया बा, पता नाई लागत कहाँ बाटा, लेके आए अपने धई के जाए, आई है बात करे, मर गई बेटवा ओकर पेटे में, डिलीवरी एक नाई हो आई पावत गया, आई है बोले, तो हम सब पज्जिन करे ला जाता नाई, आई हम बुढ़ाई जाए, फुआ हम बहुत अपने जोगाई लिया है, 80 साल खोई गई, कम खिचड़ी नाई दे। ए भौजी, तुहू बतिया बिदा मार करत हू, जौन इतना बड़ा महल महू ने फुआ आपन गहना बेच के घर बनवाए रहीन। अरे मोटकू, तो हम बोले के मार के है, एक मेहर नाई राख पावता, सेंधो टुकली बिंदी तक ओका नाई दे पावता, कतौ दूसरे गेहूं बेचे, चाउर बेचे तो टुकली बेंदुर संभारत है। तो जा नदी गाड़ू तो हम पद करत बाटा, रड़ुआ रह गया होता। हम तो बिटिया बहिन पतोह कुल जोगाए बाटी आपन। बहुत जोगाए है उतने में। जा आपन आपन घर संभारा, हमार रह जाए एक पद करे के। ए बुआ, यहाँ आओ। का भा बेटवा? देखी ऐसे माने ओने न। हाँ, ई बात सही कहा था, ना माने। तब बताओ हमने का करी? का करबा? बेलसा थाइन न फूक दे, सीधे घरे बर जाए। भाई सही बात करी, घर फूक दे, बर जाए सारे की। तुरंत, तुरंत। हाँ, तबे ई माने, जो राज करत बाटे ना, सोचत कुल फाइल हमही लेई, हमही खाई, हमही रही। चल ठीक बा, पूरा गाँव जब आदेश यही बात तोहार आग लगाए, आग लगाए, सारे बर जाए। चला ठीक। चल, चला। चला। इन्हन गाँव को हाथ है। चला रे। चला, चला आवा। अरे हे नंदो, हे नंदो, माफ कर दे हमका। तोहे एक बोरिया खिचड़ी नहीं, हम 10 बोरिया देब, गोदाम खोलवाए देब, लेकिन माफ कर दे, घर दुआरवा जिन फूका, हम ना जानत रहे तू इतनी मेहनत के हो। माफ कर ननद रानी। आज आँख खुल गई, जान गऊ केतना एमा हम रियाज कई के बनाई बिगाड़े बाटे। हम सोचत रहे तू डायलॉग मारत हो, माफ कर दे हमका। हाँ, ये पहले ही कह दे। भैया बाबू, माफ करवाए दे, फुआ से माफ करवाए दे, माफ करवाए तो हम। इनके समझे में आई है। तो है सब जवन कहे, भला बुरा माफ कर दे हमका, हम चलते खिचड़ी व्यवस्था करत हई। पहले व्यवस्था कइ दे हो तू, तो का करे हम गाँव रान पड़ोसी बटोरित? लेकिन इतनी मेहनत ये तो हर ना समझत रहे। हम सोचे के जान 200-400 बच जाए खिचड़िया में, टानी सोनी से ले लेब, पियब पतोहिया के मस्के रहब। अच्छा, चल ही लागे ढूढ़ी बांध। चल। चल, चल, पता हो। कुल सर सामान हमें मंगाओ। धनिया टवा लेती आवा, चीनी उनी सीढ़ वाले आवत। भैया, बहुत बहुत धन्यवाद। मार भौजाई सुधर गई, तू सबे आया है, बोल दिया ओका ना, तू सब अपने अपने घरे जा, अब वो सुधर गई हैं, अब देही खिचड़ी। कौनो बात ना बुआ, ठीक। ठीक। हाँ, हाँ, जा। ठीक, जात हैं हम लोग, ना? जा, जा। चला, चला, अभी लागे ढूढ़ी बांधा, हमार कुल तैयारी करा। चूल्हे के लगे चला, हम आवत हैं। हाँ, चला। ले, अब ये हम कहत रहे, ये समझावत रहे, मानू नाई ना, अब गाँव में थुकत है, ये होई गया, अब ठीक हौ ना, तसल्ली हौ जीव के। का करबू, अनपढ़ गंवार है, अपने आगे केहू को समझी त नाय। अब भोग दंड हमें मिले। अब जिंदगी भर झगड़ा हल्ला होता ना, उमर ही। चला पतोहू, चला बांध जाए। तनी घिया साइगरई ना आऊ, त ये तनके सोन होय। भैंसिए भी सूख गई बे। किरपाना जिन कर, भैंसिए भी सूख गई, मोल ले लू हो। नावत है दीदी, नावत है, चिंता जिन करा, अब तो तोहे खिचड़ी देबे करब। कुल किरपाना करत हऊ है, सोचत रहू है कि गजब सोच लेहे हऊ, ये सब बच गई खिचड़ी। खूब बढ़िया कौरू बढ़िया बान्हो, थुक्की थैया लाए ना बान्हो कि जे खाए ते थुथकारे कि अरे कवन सहूर है। अरे दीदी, हम खोवा डारब, गरी छोहरा मुनक्का अब्बे डारब, मूंगफली के दाना डार दे, मिर्चिया रचिया और बढ़ाई डार दे, तोहर गटइयो साफ रहे। देखी होई गया, खाली कौरत हऊ, कब से खौरत हऊ। होई गया, होई गया, चल बनाओ। निकर। निकर। खोर के निकार, एक दाईं बांध ले, तब एकरे बाद फिर बांधे। मिले खबर है ओथा से, पलटनिया से। कजुआ बादामो डाले हऊ? अरे, एका पेस्ट बने डारे है, कितना खाबू? अच्छा, अच्छा। पेट झरत है, थामत ना है, ओकरे बादो बेसानी हेरत रहत हो। चलो, कौनो बात ना है। बुढ़ाई दे, उठाए बैठाए ना सोचत हो। मीज मीज बांधा एके। कान बांध ले तू दीदी। जब हमही के बान्हे के बाटे, तू के बांध ले तू, हे देखा हम जर गई है। जर गई है वो। चला, अरे, उतने दूर चली आओ, दू ढूढ़ी नाहीं बांध पे आवत हऊ। नहीं, जब तू बाटू त काहे के हम बांधे? खाली तोहार जिभिये साथ हाथ एक बा। का एत्ता तेत्ता भेला बान्हत हऊ? तनकी हेतने हेतने एक बान्हा, जइये लेके जाई अपने गाँव भर बायना बाटी। अरे, एक दाईं डर तू मुँह ना, मुँह जाम हो जात, पारे हो जात तू, ये खिचड़ी बा छुट्टी हो जात तोहार। ला ननद रानी, बन्हाई के ढूढ़ी लेके जा। हे अम्मा, ई का कहत हऊ? अरे, उनकर जवन हो कि कायदे के जवन हो चूरा उरा बांध दा, एक आध बोरा खिचड़ी दे दा, दू ठे साड़ी दे दा, लाई ढूंढा दे के अच्छे से विदाई करा। पतोहिया सही कहत है। नानी, बहुत टिब्बा छाटत हऊ। लव मैरिज भगा के लेके आए, बेटवा ठेकान लग हमें ये सास रही, दूसर के होत ना हाक देते। एक लुअरी नहीं लेके आए रहो, वे सूट बूट लटकाए चली आओ दुपट्टा लहरावत की। तो हाँ चलत ना खेतवा बेचवाए दे, वो तो हमें ये बात टिकिया बा, मरे के बाद बेचिन नहीं बुझो मन चाल बा, रोज अंग्रेजी में चापा थू जौन मंगाई मंगाई। दुलहिन, तू चुप रहा बहिनी, करियो अपने मन के जाए दे, जिन बोला, तू तीत कसाइल जिन हुआ। पतोहिया सही कहा था, हलक चलक समार विदाई करा, दुइ ठे साड़ी मंगाए दे, लाई, चूरा, गट्टा, ढूंढा, ढूढ़ी कुल बांध के, 10 बोरा भर के लेके जाई, हमारा गाँव देश में नाम होए। तो हम फिर ससुरारी मंगावा, नंदोई के बारात लेके आवे, बढ़िया से विदा करी तो है, जैसल बुढ़ात हऊ, ओसर तू जवान होत हऊ, आवा। अच्छा। बारात आवता, बारात तू संभाल लेबू, जेकर खिचड़ी ना दिया होता, बारात संभारी ही। हे बेटवा। का माई? तनके चला जाता बजारे, तोहार अरुइये फुआ आई हैं, देखत है बेइज्जत कई देत हैं। जाता उहे रोरहवा गट्टवा लेते आउबा, जवन 40, 50, 60 में होए, और उहे कइयन का चुरुवा लेते आया, उहे 40, 45 में होए, जाना। तनके कमे कम रेट वाला लेते आया, जाना, जा लेके आवा बचवा, उनकर विदाई कैसे करी। और टुटही सुटही का कइयन दौरी फौरी हो ले ली है। और ना, बड़वर की दुकानिया पे जब जाबा, जवन साड़िया उन्हन कोनवा में छाट के फेंके होइहैं, कह दिहे हमें उ जवन है झाल बनवे के बाटे, पुरान धुरान साड़ी होत उहै न बिकाऊ उहै दे देता, 50-60 रुपये में दे देही जाना। ठीक माई, ते टेंशन जिन ले, जवन चूरा कूटत है ना, ओकरे बगले देखत है मजे केतना चूरा गिरा बा, उ वाला बटोर के पूरा पैक कराए लेत ही और एक ठो रोडे साड़ी गिरी बा, ओके उठाए के बढ़िया से प्रेस व्रेस मरवा के पैक कराए के लेके आई। हाँ, चाहे जैसे बचवा लेके आवा, दुकानिया जाबा खुदे देही जाना। ठीक माई। आधा ही आधा किलो बचवा ना गट्टा लिहे, गुड़ ले लिहे जाना, आधे आधा किलो। सुना, जाओ ना, 300 पार हो गया। ठीक माई, ते टेंशन बिल्कुल जिन ले, जौन गिरा उनका बटोरा, ओकर ज्यादा ले ले और बाकी कुल आधा आधा किलो खाता में पैसा न होई तो अपने बाप से फोन कर मंगाई लिहे। ठीक माई, मंगाई ले। और बताई दे कि मर के कफन दे के बा, ना फुआ के विदाई बताई बा, करे रे भेज देइहे। ठीक बा, बताई दे माई के मर के बा। हाँ, हाँ, जा। बता दे फुआ के उ खंदनवे में। हाँ, कुछ बताई दे जे, विदाई जिन बताए ना, करे रे भेज दे। अगले बगले के बता हाँ, हिसाब ले है। गा बस बेटवा लेके आए, एन्हे ररुइया कैसो विदा करी, अपन जान छोड़ाई। माई जैसे जैसे कह रही, वैसे वैसे लेके आए गए, चली दे दे। का बचवा लिया आया? हाँ माई, कुल लेके आई गए। हाँ, बेचवा तो हमहू से आगे निकरा। बहुत एक पौवा ना है, 200 ग्राम है। हाँ, ऐसे चाहता ही बा उन्हें मामी के, आई हैं खिचड़ी ले। और ई चुरवा माई ने बटोरत रहे सरवा, पूरा गोरू आए के वहीं खात रहे, वहीं से लेकिन बटोर के इतना निकाल ले। लेकिन साफ ही देखात बा। साफ ही बा। हाँ। और चलो, उन्हें से चाहबे क्या रे? हे, इहिम ढुंडा हो, और जानती का हो माई? अरे, गुड़ तो बहुत मस्त ले है। हाँ, ढुंडा हाँ, ऐसे करिए, ढुंडा और गुड़ चाहते हो। हैं। गुड़न माला खरीदे के पड़ा 200 ग्राम, आधा पौवा के 200 ग्राम हो। जानी माई, और ओकरे बाद ढुंडवा जवन गिरा रहा ओकरे अगवा, सड़िया बचवा माई रोडवा पे आओ जो रहा ना, वही फेरिया वाला जात रहा गिर के का? फेरिया वाला ना, वही लथेर जात रही, गिरी रही। जहाँ पगहवा कुल बंद। हाँ, वही गिरी रही। एके लेके जान तू, पहले बढ़िया से साफ करवाए है, ओकरे बाद फिर प्रेस करवाए है। बढ़िया की है, चला। तब लेके आए। ठीक बा, पोल ना खुले चावल है ना? ठीक माई, ठीक बा। जा चुम्मा तू पढ़ा लिखा, और जब जाए लागा कह दिए फुआ 150 देबू विदाई उदाई हमहू के। ठीक फुआ, हाथ फैला के पहले खड़ा हो जा। हाँ, पहले जो निकर तौन ले लिए। अब नदी गड़ फुआ के नशा मऊ फुआ कहा था हमारा था। अरे वह मतलब फुआ से कहा। फुआ, हाँ, हाँ, वैसे कह दिए, चला। ठीक बा। ओहो अम्मा, ई कुल लेके, ई त काव ले, एक एक पौआ कुल ले आऊ। हाँ मामी, बहुत बात करत हऊ। कर्जा कहीं आई, ये खिचड़ी देन तो इतनी महंगाई में अखिए से खून गिरत है। जब अपने मुड़े माथे होबू ना तब समझ में आए। अबे बुआ का सोची है? दीदी! हाँ दुल्हनिया। तोहार विदाई तैयार कई दे है, बहुत महंगा महंगा सामान मंगाए है। और खुशी मने से आशीर्वाद दे के मन कहे जाओ, मन कहे दो चार दिन और रहो। काउ काउ मंगाए हऊ? हे देखा बहिनी, स्पेशल चूरा जौन मार्केट में सबसे ज्यादा महंग रहा भरभरउआ, उहे चूरा मंगाए है, 500 रुपये किलो। का रे, तोरे न मंगौतई लाज, न हमरे लेके जातई लाज। केकरे हाथे अब धरत तन के अब चूरा तई मंगाए है? ब्रांडेड है, हम तोहई बिना मंगाए हनी कि हमार दीदी शौकीन है, आड़े मुँह कई कचरे से तोप के गुब गुब खाई लेई। अच्छा, चुप रहो, इतना चूरा हम ना लेके जाब। और का मंगाए है? और हे देखा, गट्टा मंगाए है खोवा वाला। अरे हमरे बप्पा रे बप्पा, तोरे। काहे कहरत हऊ? आए रानी, अरे तोहरे कुछ दांत आँखी नहीं है रे ससुरा, देखे हऊ कि नहीं? तोहरे दांत नाई बा, मुँह में डरबू, गटाई में पेटे में चला जाए, तुरंत पचाई शुरू हो जाए। फुटत बा, इतना कड़ा कड़ा गट्टा बाटे, और ये एक पौआ गट्टा, भग आपन गट्टा धर। हे दीदी, काहे, अरे, गुस्सात हऊ, जानत हऊ, गए भगे तुकमाई से रुपये पैसा कर्जा लेहे 3000 रुपये, तब जाके तोहार व्यवस्था और के। का लेहे हऊ? हे, चिक्की बाटे, और गुड़ बाटे, ढोंढा बाटे, बड़ा आइटम बा, थोड़े थोड़े दीदी कुल चीज बा, लेकिन अरे दीदी आग लाग बा, हमरे मल्हनी बाजारी में एकदम धुआं फूटा बा, एकदम इतना महंगाई, इतना महंगाई बा, हे भगवान, अखिए से कचर कचर खून गिरे था। हम इतना के ना लेके जात, और का मंगाए हो पहले? अरे हे देख ले तू कितना सामानवा निकाल। ये धोतिया, सब ताकत बा नजर आई धोती मंगाए हो, मैं देबी ना। एक कई धोती ना, कईयो धोती तो हम मंगाए अच्छा, अच्छा, रहा कईयो धोती तू आपन। देखा लाए बाई, रसछन्ना की न्याय। अरे राजस्थानी साड़ी है, रसछन्ना के न्याय न्याय देखत हऊ। बियाहे गौने दुलहिन पहिन जात है, देखा, दुलहिन नाचत, दुल्हा डांस करत एम्मे। नाहीं, नाहीं भैया, एक्कौ हमें ना ठीक बाटे। अगर हमें बदल के फिर से 5 किलो ढूढ़ी, 5 किलो गट्टा, 5 किलो चूरा, 5 किलो ढुंढा, कुल मंगाई के देबू, तब त लेके जाब, ना हम रान पड़ोसी कुल बोलाई फिर थुकवाई तो। हे दीदी, जिन बलावा, जिन बलावा, चलत हई बेटवा से कैसो फिर कही थे जानू, चलत हई। हरे राम। इतनी बड़ी कंजूस है, एक एक पौआ मंगाए हैं, इनके शरम नाई लाग है। कौने ये न देत ला जाने, न हम लेत ला जात है। बस। हे बेटवा। का माई? जो तोहरा रुइया फुगवा आए बिना उतने सामान ना, खूब डायलॉग मारे, 500-500 खाए, ब्रांडेड है, महंगा आइटम है, चुन चुन तोहे बेटवा लियाए बे, लेकिन ना माने वाली नाई बे। रोडे पर कहूँ लागत गन्ना है, नाई पहचान के। पता ना, उड़ा चारा खाए बाटे, खुदे अपने जवानी में काऊ माने। जा बेटवा, 10,000 में खेत धई दे और निक ओकर विदाई करा, ना कहत गाँव वाले के बलाए फिर ना, हमरे लगे पैसा बा, खेत ओत धरे ना, ना बताए, बताओ के किलो लिया एक बा। 5-5 किलो कुल चीज लेते आवा, ओकर बड़की गाड़ी से भर के विदा ठीक बा माई, यूं गए, यूं आए। ओ अम्मा, कमवा उहे करू, बेइज्जती आखिर कराई के, तब उहे कमवा करत हऊ। हाँ दुलहिन, तोहार वाली बतिये माने होइत न, त इतना परेशान न होइत। दीदी। हाँ। भले चली आई हो, हमार पोता पोती खिलावत हो। देख ला, अब देख के जान तोहरे मन के होई जाए। देखा, बहुत आइटम लियाई है। देखा, साड़ी लियाई है बनारसी। बैठ जी दुलहिन, बैठ, जब फुआ बिगड़ी है ने बैठ। चाहे अपना पहनू ओढ़ू, चाहे पतोहे बिटिया के दिहू, साड़ी बहुत ब्रांडेड बा, 3-3 हजार खाई। हाँ बहिनी, सुतवा निक बा। अरे, ये कपड़ा चिन्हित है। नंदो। ओतकी खसखसैया साड़ी मंगाए रहू है, हमार त मना काहे लुकाई दे, लेकिन जना लौटाई दहू, हमार इज्जत ही ना आई बे। अब देखा गुड़ा, अब 2.5 किलो गुड़ा ही निकाल मंगाए है, देखा। हाँ, हाँ, निक बा। धर, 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 देखत है, हाँ, देखत है, बढ़िया बा। तनी ओहरी धरा। हाँ, चल, चल। अरे राम, ऑपरेशनवा पिराए लाग हमार। हाँ, 5 किलो चूरा है। हाँ, हाँ, चूरवा ए दे देखत हऊ। या। और हे देखा दुलहिन कुछ मंगाए हैं लागत। दसहन हजार रुपये खर्च होइगे। अरे ढूंढा हो, समझ गए, ढूंढा हो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ढूंढा हो। हे देखा गट्टावा, गट्टावा अब की 2.5 किलो मंगाई दी। हाँ, हाँ, गट्टो सही। एक बोरिया चूरा नंदो मंगाए है। लाई है, लाई। दुई बोरिया हवा धरे है ये भाई। आलू खने है। अच्छा। और एक बोरा गेहूं भर दे, चाउर भर दे है। चला, कौनो बात नाई बे। भत गोभा, भत गोभा कुल हम डाले है। कौनो बात नाई बे। एक गठियाए दे ना, तो देखत है बोरिया कटी बे। हला, सड़िया भर के बांध दे, और हमार बिदैया देबू 1000-1500। ला बहिनी, पड़वा बेचे रहे, धरे रहे। हाँ। हाँ। अरे, इतना का देत हऊ भाई, और दे 1000। अब कतौ बाजार में अगर हमार दाम लागे, चला बेच के हमें ले ले, बाकी पैसा नाई ना दे। चला, अच्छा, चला, ले चला, पहुँचवा अपने बेटवन से। ए पतोहू, अम्मा का आशीर्वाद ले फुआ के। अइसन आशीर्वाद दो, हमरे पतोह के जोड़वई बेटवा होई। बहुत धन्यवाद बिटिया, फरा फूला अमर रहा, भगवान जोड़वई लाल दें तोहैं। हाँ, हम फिर आए चाइनीज से आई बाटे ने, सेट नाई बैठे थे। हाँ, हाँ, हम फिर आई जहिया जोड़वई पियरी लुगा चुनरी लेके जाई।